साथिया नहीं जाना कि जी ना लगे। लाओ फट से चाकू वाकू निकालो कि हम ठाड़ रही हो। लाओ, लाओ, यहाँ फट से निकालो। चाकू? अरे निकालो, हाँ। हाँ, हाँ, हो। निकालो। गन्ना में लेके गया रहा। अरे पकड़ो, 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 देखो, देखो। ए, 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 गन्ना में है। ए, भागो भाई। पकड़ो। अरे, लड़कों ने ये छोड़ दिया। किधर? अरे, या पर है, या। अरे, या पर है। अरे, या पर है लड़का। या पर है। उठाओ, उठाओ लड़का, उठाओ। उठाओ, उठाओ, उठाओ लड़का, उठाओ। खेदो, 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 खेदो। कैसे गवा? कैसे गवा? कैसे गवा? देखो, देखो। बहुत बहुत धन्यवाद भइया, आपकरे मेहरारू केरे दुई दुई लड़िके सथवे पैदा हुए, पूत परिवार बाढ़े भइया। और लिहो बाबा पानी। अगर कुछ ठंडाओ तब कुछ सुनाओ भजन वजन। बाबा कुछ भजन वजन सुनाओ। भजन सुनावा जाए बच्चा, जरूर सुनावा जाए। अरे बच्चा तुहैं राम दिहिन सोने कै चिरैया, बच्चा तुहैं राम दिहिन सोने कै चिरैया, बच्चा तुहैं राम दिहिन। कहाँ सोने के चिरैया दिहिन? अरे चेला, आप समझो नाहीं, ये भजन मा है सोने के चिरैया। अच्छा, अच्छा। बच्चा तुहैं राम दिहिन सोने के चिरैया, बच्चा तुहैं राम दिहिन सोने के चिरैया, बच्चा तुहैं राम दिहिन। ओ सोने के चिरैया, सोने के चिरैया, बच्चा तुहैं राम दिहिन सोने के चिरैया, बच्चा तुहैं राम दिहिन सोने के चिरैया, बच्चा तुहैं राम दिहिन। हाँ, अगल बगल घास जमा बिचवा में गड़हिया। अगल बगल घास जमा बिचवा में गड़हिया। सूरदास कूद परे, सूरदास कूद परे, दुई जने झकैया, बच्चा तुहैं राम दिहिन सोने के ए बाबा, ए बाबा, ई का का? का होइगा भइया? अगल बगल घास जामे, बिच्चम गड़हिया, सूरदास कूद परे, दुई जने झकैया। ई नाई जानत हो? दुई जने यही करत हो का? अरे नाई भइया, बच्चा आप ठीक से समझो नाई। हाँ। ये निर्गुण भजन है। निर्गुण? हाँ, निर्गुण भजन। अब इके अर्थ बताओ, ई का है? देखो बच्चा, या देखो मोछ, हाँ। और या नीचे दाढ़ी, हाँ। ऊपर से घास और नीचे से घास, हाँ। ठीक? और ये हाथ हुए, ठीक? हाँ, हाँ। जब कुछ खावा जात है तो ऊपर जब डारा जात है मुँह में यहाँ, हाँ। तब सूरदास कूद परे और, अच्छा। दुई ठो आँखी, हाँ। ये दोनों देखते रह जात हैं। अच्छा। तो सूरदास कूद परे दुई जने झकैया, बच्चा तुहैं राम दिहिन सोने के चिरैया। बच्चा तुहैं राम दिहिन सोने के चिरैया। ओ सोने के चिरैया, हो सोने के चिरैया, बच्चा तुहैं राम दिहिन सोने के चिरैया, बच्चा तुहैं राम दिहिन सोने के चिरैया, बच्चा तुहैं राम दिहिन। लाओ बच्चा, कुछ भिक्षा उच्छा दियो और हम लोग चला जाए, अब बहुत दूर जाए के बच्चा। लेव बाबा, ई कमंडलवा थोरे देबे, जल देत है, सिर्फ जल। तो बच्चा, खाली जल हुआँ हम लोग कौन में ले जावा जी, कोनो बर्तन तो है नहीं, तो आप पूरा कमंडल समेत दे दियो। नहीं, कमंडल नहीं देंगे, आप जल लेके जाओ कि वहाँ जल नहीं पियत है आदमी। हाँ, पियत तो हइये है बच्चा, लेकिन हम लोग जल खाली कौन में ले जावा जी, व्यवस्था नहीं है। अच्छा, चलित है बच्चा। चलो, बढ़िया लड़का, ठीक ठाक, चलो। कहाँ मिल गया हाथ में? यही पूरा। हमका मारे डारे हो करन फूल तारकी, हमका मारे डारे हो करन फूल तारकी, हमका मारे डारे। हमका मारे डारे हो, हमका मारे डारे हो, हमका मारे डारे। रहे हो, करा ना फूल तार की, हम कमाए जा रहे हो, करा ना फूल तार के, हम कमाए जा रहे हो। खटिया मा खटकिरवा काटे, भुइमा काटे चूटी, खटिया मा खटकिरवा काटे, भुइमा काटे चूटी, खटिया मा खटकिरवा काटे, भुइमा काटे चूटी, खटिया मा खटकिरवा काटे, भुइमा काटे चूटी। ए रातिया का बूढ़ा काटे, रतिया का बूढ़ा काटे हमारे है चुटकी, हमका मारे डारे हो, करा ना फूल तार की, हमका मारे डारे हो, करा ना फूल तार की, हमका मारे डारे हो। अलख निरंजन, लाओ बच्चा, कुछ दियो भिक्षा। जोगी बाबा का। बा। काहे बच्चा, का बात है? दरोगा साहब मना कइ गया है। हाँ। लकड़सूंघा बहुत जरान है। अरे लाओ बच्चा, भिक्षा। नाही बाबा, नाही, नाही, ओ बाबा, लकड़सूंघा बहुत जरान है। अरे बच्चा, हम लोग लकड़सूंघवा ना होई। तोहरे सबके जना आवत है बनी बनी। ना, ना भैया, हम लोग लकड़सूंघवा ना होई। ठीक है बाबा, रुको फिर मिलत लइके आओ बच्चा, कुल लइके आओ। अच्छा तो मिलत है। अरे सोइ सोइ के भैया, सोइ सोइ के जिंदगानी बिताई दिहो। सोइ सोइ के जिंदगानिया बिताई दिहो। सोइ सोइ के जिंदगानी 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 बिताई दिहो। हाँ, सोइ सोइ के जिंदगानी बिताई दिहो। सोइ सोइ के जिंदगानी बिताई दिहो। ओए, बंद करो, बंद करो, बंद करो। बतावा जाए साहब। कहाँ से आए हो? हम साहेब अयोध्या धाम से चलकर आए हैं और नीलकंठ तक जा रहे हैं साहब। अरे, हम अपने हलके में ऐसा काम नहीं होने देंगे। आज के टाइम में पता है क्या हो रहा है? का होत है साहब? पता नहीं है बिल्कुल? हमें लोगन का पता, जोगी फकीर, रमता जोगी बहता पानी। अरे, तमाम बच्चों का कत्ल हो चुका है आज के टाइम पर। यहाँ साहब, हमहू कहत रही। हाँ, अभी अभी तेरे को बोल के गया हूँ, इधर से जा रहा था। तो ये मेरा ट्रैक्टर नहीं खोला साहब। ठीक है, बताओ, अपना कुछ आईडी प्रूफ दिखाओ तुम दोनों, दिखाओ, कुछ है तुम्हारे पास प्रूफ? अब जोगी फकीर साहब, आईडी प्रूफ कहाँ है? हम ना मांगा थे, हम लोग चले जाओ जाई। आईडी प्रूफ सब निकालो, तुरंत निकालो, तुरंत, तुरंत निकालो। आईडी? हाँ। अच्छा, हथवा छोड़ो, आईडी दे। अरे, हाथ कैसे छोड़ देंगे, बताओ, कहाँ से आए हो, क्या नाम है तुम्हारा, तुम दोनों का नाम क्या है? इनका नाम मायादास है। हाँ। और हमारा नाम रामदास है। नाम भी बनावटी है और काम भी बनावटी लग रहा है। चलो थाने, चलो थाने। अरे साहब, हम ये हमारा साइकिल जमा करो अपने घर में, हम थाने लेके ठीक है साहब, ठीक। साहब ना, मतलब हम लोग मांगबे ना करा जाए और का छोड़ नहीं, नहीं, मांगने वाली बात नहीं है, तो थाने चलो, वहीं तुमको मारते मारते तेरी चमड़िया उकेल लेंगे, सारा कबूल करवाएंगे तेरे से वहीं। चलो। चलो, साथ जाओ। अब हमें लोगन कहे ना ले जाओ हुआँ। हम लोग मतलब ना मांगा जाए और का बंद कर दीन जाए, लेकिन नहीं, अब दिन में यहाँ भीख मांगते हो, रात में बच्चों का कत्ल करते हो। नाही हुजूर, हम लोग ये करते नहीं हैं। नहीं, यही करते हो तुम लोग। चलो वहाँ थाने बताते हैं अभी। अरे साहब, छोड़ दो हमें सबका, हम लोग मंगता फकीर मनई। नहीं, जब तुम्हारे पास आईडी नहीं है। आप सभी दोस्तों को राम सहाय की तरफ से प्यार भरा नमस्कार। दोस्तों, इस वीडियो का अगला भाग आप लोग ज़रूर देखिएगा, क्योंकि हम आप लोगों के लिए इस वीडियो का अगला भाग लेकर के ज़रूर आएंगे। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।